तो साहेब, हम कहत ही दइ दीन ही इनका रुपइवा जौन आटे दुइ गड्डी, तबो ना जोड़त है। इतना 20-20 हजार रुपया घूस? अरे घूस ना लेते साहेब, पहले ही बात हम ए, ज्यादा बोलबे ना, पुलिस बुलवा के मैं तोका सीधा जेल भेजवाऊँ। बोल, तबीयत खराब है ससुर के नाती, साले नहीं के चोर, साले चोरी करबे। अरे यार, मारत का है यार? अरे मैं चोरी करबे तू, नालायक। केबल पीछे से लाए हैं का हो, प्रेमू? हाँ साहेब। और ये ना, ये मकान नंबर का मतलब कनेक्शनो ना आया है। अब उ हमका कैसे पता रहे? पता तो आपका रहे, कनेक्शन बा कि नाहीं बा। अरे चेक करता है रजिस्टर में, ये नाम कनेक्शने ना आया है। का बा साहेब, कॉलोनी वोलोनी आवे वाली है का, जौन कनेक्शन की बात करता है? कॉलोनी ना आवे वाली है, पर तोहरे रहे के जुगाड़ होए वाला है, पक्का है। अरे तो रहे जुगाड़ का मतलब कॉलोनी ना होता है, मजाक करता है साहेब तू सब। देखा साहेब, देखा, हमारे गाँव थी, मतलब परिवार दुइ ठोरे में, मतलब घर तो ना दुइ ठोर बना है, जैसे वो का कहते हैं कार्ड, तो जानता है, एक कॉलोनी एक बनवा लेब, एक कॉलोनी सामने बनवा लेब, बढ़िया यल मॉडल रहे, अच्छा लागे। अच्छा, कार्डो तोरे नाम है का? हाँ। अच्छा, एके मतलब मकानो तो है आई? हाँ, हमरे आटे। देखा था, चुआ था, छान छान, लेंटर है ना, लदा लदा प्रधान देखा था, गया पूरा ईंटा ऊंटा रखा, टीना रखा है। अरे हम आन्हर ना आई, हम देखात है, देखत है। हाँ, ठीक? ना सोचत होबे साहेब कि हमरे मोतियाबिंद भयो। ए प्रेमू, तनी दिमाग सही के बोला। साहेब, हे भैया, देखा एक जमीन सही रहे कि ना, कि जैसे भी बोला लेवल करा दिएगा। नहीं, नहीं, लेवल तो करावे पड़े, तब जो ना फर्श बैठे सही। हाँ। हाँ, तू आके फर्श बैठा है, मिस्त्री आना क्या है? ये अपन लाइन मैन छोड़ के। Line man? हाँ, अरे, साहब, हम सिर्फ बिजली विभाग से आई, हम जे ये लाइन जोड़े वाले, काटे वाले हैं। अच्छा, ये बतावा, जी सर। घर तोहरे यार, तरवा पीछे से लाया है, हाँ? तोका बिजली विभाग का डर ना आया है? मीटर का कनेक्शन ना ले सकते हैं? ले सकी साहेब, जब जब हम ऑफिस जाए तो का होगा थी, केहू ना केहू रहबो ना करत, अगर रहबो करते तो कहते हैं का होगा थी, आज लगा दे, बिहान लगा दे, परों लगा दे, अउबे नहीं करते हैं। अरे तो जैसे अपने खिया के जौन तोहरे एरिया के जे ये लाइन में है ना, उनसे तो अपन बात के लगवा सकत रहे, हाँ? का लगवाई? एक दुइ दिन रहत हैं, दूसर के दिन फिर बदल जात हैं, तीसर के दिन। ये तो बात है साहब, बिल्कुल एका रोकवावा नहीं जानता है, ऐसे फर्जी कनेक्शन चले और सबके कुछ कहू न पाउबे। ये सब तोहरे कार चलता है, तू तो ना बदलते, तू तो एरिया भर के आइए, हाँ? बदलित तो जैसे आप बदलत हैं, हम जैसे। हमारा सबका कौन औकात? कबो जौन खंभा पे चढ़ के तार तोड़ दे तो 20-25 रुपये दे देते हैं, कबो जौन आटे तार घींच दे तो 100-150 बस। इनके पूरा तार काटा, तार बटोर ला, इनके ऊपर मुकदमा ला दे, कम से कम 2 साल की जेल होए और 20 लाख जुर्माना लगाओ इनके ऊपर। हे साहेब, हे साहेब, रहा दे साहेब, ये तय घर आए तो बड़ा। कौनो बात ना है ना यार, जेल में रहबे। नहीं तोका डर महसूस हो चाहिए ना, अबे तोका डर पता ना है ना। डर का चीज होत है? साहेब, हम कहती, 1 मिनट रुको, हम आइए। अब देखा, डराए भागा ना, ठीक है? जल्दी आओ, नहीं कहा घरे मिल जाए, निकल बने के ताला बंद कर ली ना, हम तार और काट के लेके चला जाब, और जब केस लादब ना तो आया वहीं फिर कोर्ट मिलब। ला साहेब। ई का बा? साहेब, कुछ ले ले। पैसा यार, 200 का नोट दिखा दिया है। 200 ना साहेब, 2000 है, ले ले कुछ, एमन उमन कह के। हाँ, हाँ, ठीक है, अबे चला सकत है तू। चला ठीक है भाई, तो ले लेता है। एक महीना बाद जब स्मार्ट कार्ड लग गए, स्मार्ट वाला मीटर, हाँ, हाँ। तब हमार घूस वूस ना चले, सीधा जितना रिचार्ज करब्या, उतने बिजली जलौब्या, ठीक? ठीक है। ये सर। सब तार और जौन पीछे से लाए, बुद्धि न चल पाए हम, एका ध्यान दे। हाँ। ठीक है। ओकरे पहले कनेक्शन ले ले, जौन स्मार्ट मीटर तो लग गया है। जी साहब। हाँ, चला, आओ, चलिए। चला साहब। हो। का तई साहेब? का कहा था? अब जौन 2000 दे, ओमा से 1000 पहले हमका दे दे, तबे आगे काम होए, नहीं तो होए ना। का मतलब तो है? अरे साहेब, हमार कहे के मतलब है, ये अंत में देत है, सब जौन 400-500 उहे थमा देबे, उहे दे के बगदाए देबे। अरे तो यार, जेई साहब हम है कि तू? अरे तो जेई है, एक ना मतलब है, गरीबे मनई के पेट काटा। बता, बता, कौनो दिन जौन है 200 देत है, कौनो दिन 400। हम कहते आज बराबर कहीं से लागे, तबे आगे काम हो, नहीं जाते ही हम घरे। अरे यार भैया, तो आज जौन काम है, जितने तोका मिलता है, 1000-500 कमावत लेता है एक्स्ट्रा। हमरे न एरिया में तो कहा, जे बोलाइस 200 रुपया देत है, एक तार जोड़ दे, कटिया चटका है, उ छटकी है। अरे तो वही छटकिया, उ छटकिया, उ तो हमार मेहनत के है ना साहब। हाँ। खंभा में चढ़ी थी, बताओ, इतना ऊपर, खुदे ना खास्ता कोनो दिन गिर गए, चटपट तो होइ गए, या तो करंटे मार दिस तो का होइ गए? ज्यादा नखरा करबे ना, हाँ। तो एरिया से तोका बाहर कइ देब, ठीक है ना? हाँ, बाहर कइ दे आप। हम दूसरे के बोलाए लेब। हाँ, हाँ, बोलाए। पैसा आज बराबर के बटे, तबे आगे काम होए, नहीं तो ना हो। चला, लास्ट में ले ले बस। लास्ट में 200 मिले। अरे, 200 नहीं मिले, 1000 तोका देब बस। अबहिने दे दे, हम तो तोरे साथे मनचित लगा के काम करब। 1000 अबहीं तोका ना देब, शाम के लिए इकट्ठे चला। ये जान ले साहब, 1000 दे दे। बाद, एक गाँव पहले पूरा चेक कर ले, ओकरे बाद। जेकरे घरे कनेक्शन न कहबे, ऊ घरे कनेक्शन काट देब हम। अरे तू चलबे त पहले यार, आगे काम देखा। हाँ, पहले सुना। हाँ। तू जा, वो खंभा से देख ले, के कनेक्शन गा है, ठीक? हम तब तक उनके घर के मीटर के रीडिंग निकाल के आते, ठीक है? जा जल्दी, अगर 1000 ना मिले, जान ले ठिकाए ना। अरे मिले। No, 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 no. कतो है? हाँ। ई का करत रहे पर चढ़ के? तोके देखात ना रहन, सबके कनेक्शन काटत रहे। काहे काटत है भाई तू सबके कनेक्शन? जेई साहब के ऑर्डर है, एक गाँव के बिल जमा है, बतावत है, फर्जी सबके चलावत है। के कहा त फर्जी चलावत ही, बतावत है? बिजली के बिल जमा करावा यार, तू काहे कनेक्शन काट दे ऐसे गपाक से चढ़ के, के होत है काटे वाले? भाई साहब, हमका ऑर्डर मिला है जेई साहब के कि यह गाँव के बिल जमा ना हो, जितना मनई है सबके कनेक्शन काट दे एक तरफा। अरे तो यार, हम कहत ही सबके काट दे, हमारे जोड़ दे, हम चलाई। हाँ, तू कतक पाँचों आम है ना, ताहे जोन जोड़ दी चलावा तू। अरे यार, हमार थोड़ा बहुत ज्यादा मतलब गरीबी चलती है शायद भैया, नहीं हम सब जमा कर दीत बिला। एका हम समझाब, एका जेई साहब ना समझिए कि गरीबी अमीरी सब ना देखते हैं, ठीक है? देखा, हम कहत ही हमरे लिए आप जेई साहब, आप अगर चाह लेंगे तो हमार तार भाई पट से जुड़ जाए। हाँ, तो एक काम करे के पड़े। का करे के पड़े? देखा, पिछले गांव जौन आटे कनेक्शन काटे रहे है, हाँ। ओमा जौन आटे या जोड़े मिला है, ठीक है? और तू कुछ दे दे, तोरो जोड़ दे पट से राजू। हमरे इतना पैसवा ही ना है ना, कहाँ से दे पाउब हम? साहेब, ऐसा है, हमार कनेक्शनवा जोड़ दे, बहुत गरीब आदमी है। का भाव? काहे बिना बहस करता है? अरे साहब, कनेक्शन काट दिन, आज गरमाता है। अरे जेई साहब, हमार कनेक्शन काट देता है, बतावा, हम गरीब आदमी कैसे रहबे? रात बिरात कीड़ा बिच्छी निकरे, काट लेत का? अरे तो बिजली के बिल जमा कर दे, तोहार कनेक्शन जुड़ जाए। अरे तो साहब, हम कहत ही दे दी नहीं इनका रुपीवा, जौन आटे दुई गड्डी, तबो ना जोड़त है। कहो। ए साहब, रुका, का पैसे देते हैं हम, का है? कहो, हमरे पीठ पीछे घूस। घूस नहीं, मतलब, मूस लेता है जेई साहब, कुछ ना करता ही हम। ए साहेब, आपको विश्वास ना होए, दुई गड्डी दीन ही, अगर आप देख लें इनके जेबिन में बा पैसा, अबे अबे लाइके दीन, लेकिन जोड़त ना है बाटे ने। अच्छा चल बताओ, नोट कितने वाली है, तो हम विश्वास तो मान ले। साहेब, ओमा नोट रहिस 200 का है और 50 के, 100 के। ए साहेब, इतनी नोट तो सबके लगे रहते हैं, 100, 200, 50, 500। अरे तोहरे लगे कहाँ से आई जे दुई गड्डी रुपया? अरे निकाल के दिखाओ। अरे तो सारे समझता नहीं ना आप, बता। ए, पहले जेब छोड़ दे। चला, चेक करा, चेक करा। अरे साहब, आप समझत नहीं, नहीं, हमरे मेहरारू खेतौनी पैसा आता है। देख ला। चले मिला। गरीब आदमी के साहब ऐसे हक मरिहैं तो फिर का होए? 100 के, 200, 300। साहब, अरे इतना 20-20 हजार रुपया घूस? अरे घूस ना लेते साहब, पहले ही बात हम ए, ज्यादा बोलबे ना, पुलिस बुलवा के मैं तोका सीधा जेल भेजवाऊँ। बोलवाओ। अपन पैसा पकड़। बोलो। साहब। अरे साहब, एकदम पकड़ा है, दे पैसा मैं। देख ला साहब, इनका देख ला, अबे लाइके दीन साहब, गरीब आदमी का करी, बिल जमा करे बिना रखे रहे, आयन कहन कुछ दे दे, जोड़ देते, जेई साहब ना आया। हे साहब, हम बताओ तो साफ साफ आपका बताई, मैं ड्यूटी आवे से पहले जो ना, ई पैसा हम निकलवा के तो लेके आए। साफ साफ दिन बतावा, ठीक है ना? नहीं साहब, चला। एक साथ है, मतलब गद्दारी? गद्दारी ना करते, चला आप हमरे सामने। मतलब सोचे क्या गल्ला हड़प ले 20,000। ए साहब, गरमाए ना, फालतू बता देते, पहले हमारे चले जहाँ साइबर कैफे में निकलवाए रहे, हुआं आधार कार्ड नंबर तू आज के बाद हमरे साथे कतो गाँव तू लाइन मैनी ना कर पाउब्या। निकल ले जितना जल्दी हो सके, ठीक है ना? जल्दी नहीं ना, एक पैसा हम लाई ले, पुलिस लिया क्या? हाँ, जा, हम खुदे पुलिस को फोन करता ही कि लाइन जोड़े के 20-20 हजार रुपये लेता है घूस, ऊपर से जोड़ता हूँ ना यहाँ। ए साहब, हम चलते ही, आपको बहुत बहुत धन्यवाद। और रही बात तरवा के, भियान 200 रुपया दे देवा, जोड़वा दे। जुड़ ना पाए तार, जब तक बिल ना जमा करबे, ठीक है ना? ठीक है साहब, बिले जमा कर दे, घूस दे से अच्छा है बिले जमा कर। हाँ, तो लाओ, हम बिले जमा कर देते हैं ना। नहीं साहब, अबहीं ना जमा कर पाउब हम, ए बिना थोड़ा है गरीबी, जानता ही ना साहब। अरे, तो कुछ दे दे, 1000, 2000 दे दे। नहीं साहब, हम घूस देबे न करब। देखा, एक अधिकारी बदलि के, तुहूँ के दे दी, तुहूँ बदलि जा, जाब हम। अरे, हम अधिकारी हो, लाइनमैन, हम अधिकारी न हैं, ठीक है? अब का मानी अधिकारी है, का सब। अच्छा। चलता ही हम बिहान एसडीओ ऑफिस में जमा कर। हाँ, ठीक है, जा। पैसा कहाँ गवा, ई समझ में हमरे आवत ना है। पैसा बिना हमरे आज चैन नहीं, मूड एकदम अपसेट है। का बाबू, तबीयत खराब ही है का तो है? तबीयत खराब ही है, ससुर के नाती, साले नहीं के चोर, साले चोरी करबे। अरे यार, मारत का है यार? अरे, मैं चोरी करबे तू, नालायक? हाँ? हमका चोर बनावत है तू? साले चोरी के बाटे, तू का घर में दूसर के वहाँ है? हाँ? अरे यार बाबू, पहले बात बतइबा, का बात है? तू तो चोरी चोरी डायरेक्ट कहत है। साले चोराया तू ही ना, अबे जानतो ना कौन बात क्या है? का चोराए है? अब देखा, चप्पल ना उतार ना ठीक होए ना, बता देता ही तो। कैसे ना ठीक होए? काहे जानतो पैसा मैं चोराए, बताओ? अरे यार बाबू, 10 रुपया मतलब ले लीन यार, तो तू है यार चोरी का लगावता है। ससुर के नाती, 10 रुपये ना आए। तो? 20,000 रुपया हमार साले चोराए बाटू तू, नालायक। 20,000? हाँ। अरे हम लेबे ना। तो हाथ छोड़ के दूसर को ले, बोल। अरे बाबू, हम लेबे। हम का कर दिया साले? लाई गए होबू कतो, जुआ हुआ खेल रहे होबू, ना दारू पिया होबू। अबे बताओ दिया कब होता नाम का? हाँ? का बताई? अरे नालायक, हमार पैसा लाई दे देना, हम तोड़ दो तो काम। अरे हम ना ली नहीं यार बाबू। नहीं, गाँव वाले यार ले गए। हम कहते 20,000 रकम कौनो छोटी रकम ना बाटे कि ओका हम हजम कर जाब। 10 रुपया ले रहे हैं। साले नहीं के हम ला रहे ओकर निकलवाए के सीमेंट खरीदे भी ना है, लेंटर लदवाए। और तू ओका ले जाए जुआ खेल रहा हो, जुआ। हमका लागत सब बता। बाबू जान गया, हाँ, गर्लफ्रेंड के दिन रहे, अब ओका कुछ घुमावे। का सोचत या, का मुँह चोरावत या? ओके साफ साफ बताओ, हम तोड़ दो हड्डी गोड्डी सब तो है। हे, उ वाला पैसवा 20,000 जौन जब हम रखे रहा है। नहीं, अबे तक हम दूसरे का कहत रहे का? दूसर पैसवा का? अरे यार बाबू, ओका हम बहुत बड़ा काम कई दीन है, जौन तू कई न पौते। मतलब हम बुढ़ाई के हम कोनो कामे ना कर पाइत ना? हमसे आगे तू काम कई दे बाटू। अरे। तीर मार दे का? अरे तीरे मार दी, नहीं, नहीं, अन्हियारे में रहते। साफ साफ बताओ ना, काहे गोल गोल घुमावत यहाँ तू? असल में यार, हम बिजली वाले। हाँ। अब 20,000 रुपये बिजली बिल जमा कई दीन। जा पता कइला चाही, देख ले, निकलवा ले रसीद। अबे थोड़ी देर पहले आ रहे ने, 20,000 रुपया के रसीद कटी है। तो हमका पता ना पाऊ एकदम। अरे हाँ? तो यार सुनता हुआ एक दाँत ठोक के बहा देता। अरे जब आ रहे हैं तब तो बता सकत रहे कि बाबू पैसों का लेके दे दी कि न दी। अब यार पूछी था अगर मान ले बाबू, तो ये कहते अबहीं जिन जमा करा, और कहत रहन कनेक्शन काट दे, और काटियो दे रहन, लफड़ा हो जात ना, फिर अन्हियारे में के रहत? अरे तो हम आज बतला ली तो उनसे, ठीक है? का बतला लेते हैं? वह निहाद आए, बात करे कोनो ढंगे ना, न तो आए। नहीं, तोरे बहुत सहूर गया, मैं फिर मार पाई। बस, ये मारे इनके, मारे सीखे और का सीखबे? नहीं, हम कुछ सीखे ना, ना, ऐसे ना बुढ़ाई के। हाँ, तो सब सीखे बाटू। सारी उम्र वह लोखाई करे है, बस, और कुछ ना है। अभी बताओ, अब सीमेंट कहाँ से है, बताओ? सीमेंट है दुकानी से। पैसों के दे तोरे नानी? नानी न दे, तू देबे, नानी काहे के दे? जौन रखे रहे निकलवा ला भाई, देब खा भरे फिन। हाँ, तो जिन बनवाओ, लेंटर पेंटर जिन लदवाओ, समझता है कि ना, झुग्गिन में रह लेब हम। हाँ, रहा ससुर, तब साले तो बियाहो न होए, जब तक घर न बने ढंग से। रहा न लायक, झुग्गी में ना तू मड़ई में रहबू, तो सहूर रहे तो ये।